रहेन। आज पछिलहरवे से हमका टाइमिये नाहीं मिला। जा तुहिन प्रेस कइ लियो बहिनी, जा स्कूल ड्रेसवे तो है, कब्बो कब्बो तुहू कइ लीन करो बहिनी प्रेस। और हम घर भर के कपड़ा फींच ऊँच के धइ दीत हन, अब प्रेस करे के टाइम कहाँ से पाई हम बताओ? चार चार ठो गाय हइन, भैंस हइन, वहू में बाझे का पड़त है कुछ घरी। अच्छा मने तोहरे रहते हुए हम जाई कपड़ा प्रेस करे? अरे बहिनी, कपड़ो प्रेस कइ लेबू तो का होई जाए, कइ लियो बहिनी जाए के। तुहका का करे खातिर हमार भैया बियाह कइ के लाए हैं, जब हमहिन का कपड़ा प्रेस करे का है तो? जाइत बाय अपने अम्मा से बताइब, तब तोहरे समझ में आए। ए बहिनी ए, रुको, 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 सासू अम्मा से ना बताइउ दादा, रुको, अब्बे करीत हन कपड़वा प्रेस, बस ये सब्जिया चलाई देई, तो अब्बे जाइत है, अब्बे जाइत है, रुकी जाओ। अब उठो, जल्दी से करो, इतना टाइम मत लगाओ, हमें स्कूल जाए का लेट होत है, इतना टाइम में तो हम स्कूल में पहुँच जाइत हन। और हाँ, 100 रुपया भैया से कहि दियो, दइ दिहें हमें। अरे बहिनी, भैया तोहार हुइयाँ खेते वेते मा, जाओ मांग लियो जाओ। और रुको तो यहीं बैठ जाओ, खाना निकाल देई, परस देई, तू खाए के फिर स्कूले चली जाओ। तोहलिक हम तोहार कपड़ा स्कूल के ड्रेसवा प्रेस कइ दीत हन। अरे बहिनी, तोहार भैया हुइयाँ खेते वेते मा, जाओ वहीं मांग लियो जाओ। और रुको तो यहीं तनी बैठी जाओ, खाना निकाल देई, परस देई, तू खाए वाए लियो फिर स्कूले चली जाओ। तोहलिक हम तोहार कपड़ा स्कूल के ड्रेसवा प्रेस कइ दीत हन। ई खाना, ई सब्जी, ई कुल हमका नाहीं खाए का है। बाहर हुआँ हमरे स्कूल के सामने नया होटल खुला है, ओमा छोला समोसा खाए का है, ई सब कुल हम ना खाबे। हाँ। चलो बहिनी, जौन तोहार मन होए नंदरानी तौन खाए लिहू। अब हमका जौन कहिन है सासू अम्मा तौन बनाए रहेन। अब तोहरे मन पसंद के नाहीं है तो का बताई, लइ लियो अपने भैया से झाड़ पोंछ के लइ लियो। चलो हाली से हमार ड्रेस प्रेस करो, हम जाइत हन। हाँ, और हमार बैग ले आओ भीतरे से, बैग वैग लेके आओ बहरे, हम जूता मोजा पहिनी थन तोहलिक। अरे जाओ, जकरे घर में नंद रहत हइन ना, नखरा छोटी नंद जरूरे करत हइन। चली भैया, ड्रेस व्रेस प्रेस कइ देई, नाहीं तो कहूँ हमार बुढ़िया जान जाए ना तो चिल्लाए हमें। ए अम्मा, ए अम्मा, यारिया सुनो तो। का भवा बिटिया? अरे स्कूल के लिए तैयार होइ गयू, जाओ पढ़ि आओ जाओ। केस तैयारी होइ गई अम्मा? तोहार पतोहिया हमार स्कूल के ड्रेसवे नाहीं प्रेस करिस। अबहीं कहेन तो गइन है चूल्हा छोड़ के ड्रेस प्रेस करे। कैसे तैयारी होइ जाए? पतोहिया का अपने समझाए दियो, भैया से कहि दियो, समझाए के भौजी का राखा करें। हाँ, हमार कुल ड्रेस प्रेस कइ के रखा करें। तू टेंशन ना लियो बिटिया, तू टेंशन बिल्कुल ना लियो। आवे दियो उनका, आवे दियो नानी का, ना बताएन तो कहियो। खाए खाए हलवाई के बिटिया जौन मोटान हइन ना, मने हमरे बिटिया के ध्यान नाहीं देतिन। हे हलवाई के बिटिया, बस घर में घुसरी रहा करो, निकरो ऐसी बाहर आओ तो बताई थन तू का, नानी नहीं के, मोटकनो भैंसियो। का हुए अम्मा, केस बुलाई हुए? हम नंद जी के कपड़ा प्रेस करित रहेन ड्रेस। ए मोटकी भैंसिया गदहिया, कान खोल के सुन लियो, आज के बाद कपड़ा ड्रेस हमरे बिटिया के प्रेस किन टाइम पे मिले का चाही। टाइम होइ गयो का, बेचारी का देर होत है स्कूले जाए का, और तोहरिन वजह से देर होइ जाई, स्कूल का गेट बंद होइ जाई, मास्टर जी डटिहैं ना तो तुहका हम खड़े लाठी से पीटब। ए भौजी, हमका देर होइ जाए ना तो आज भैया से तुहका पिटवाए देबे का, समझ लियो। हाँ, तोहरिन वजह से देर होत बाय। ए बहिनी ए, ए हमार सासू अम्मा, हे बहिनी सयानी होइ गए हइन, उ का कहत है 12वीं में पढ़त हइन, और कह दियो अपने हाथे ड्रेस प्रेस कइ लीन करें। अब हम का का करी, घर में अकेलन हन, चार चार ठू भैंस हइन, कहा तो उनका चारा चुंगी करी, कहा तो घर में काम करी, टहल बूत करी, सुबेरे से चौका बर्तन रोटी बनावे के लिए चूल्हा बारन, फिर ड्रेस प्रेस किहन, टाइम नाहीं मिल पावत है अम्मा हो। देखो, हम नाहीं जानी थन कुछु। हमार बिटिया के पहिले होए का चाही कुल काम। नाज से पाले हन अपने बिटिया का हम, नाज से, समझ गयू? अरे सासू अम्मा, नाज से तो सभे केहू अपने अपने बिटिया का पालत है। का हम नाहीं अपने नैहरे में नाज से पलि के आए हन? तू तो जैसे बात करत है दादा। हमसे जुबान ना लड़ाओ, नाहीं तब्बे हम तुहका बतइबे। हमार बिटिया फूल जैसे है, जैसे जैसे वे कहत हन वैसे वैसे करा करो बस। अब जा कपड़ा ले आओ, हमार जूता जौन है हम पहिने हन, जूती साफ कर दियो स्कूले के। ए बहिनी, साफ तो है, अब हम इहो कुल काम करी चल के। अरे इतना तो बहिनी कर ही सकत हयू कि आपन जूता जूती साफ कर सकत हयू। अरे हट रे बिटिया, हट हट, इनके आज हम बताइत है। भतार काटो नहीं के, जवाब देबू हमें तू? जेतना हम हमार बिटिया कहा है, ओतना करा करो, नाहीं तो पकड़ के यह झोंटवा तोहार हम ना गिन गिन नचाए दियब। बहुत सही किहू अम्मा, बहुत सही किहू। भौजी का जबान बहुत तेज चले लाग है। अरे ई का करत हयू अम्मा? ई बरवा काहे हमरे मोटकी के पकड़े हयू? छोड़ दियो, छोड़ दियो अम्मा। अच्छा ठीक है, अब कुछ ना कहबे। जौन जौन कहबू तौन तौन करबे। कुल काम धाम टहल बूत कुल करबे। अरे मोरी माई रे, गटइया टेढ़ होई गए हमार, टेढ़ होई गए दादा। अरे मोरी माई रे। काहे अम्मा, पूछत हन तुहसे, का किहिस हमार मेहररुआ, तू काहे ओकर बरुआ नोचत हयू? बताई थन अब्बे तुहू का, तोहरो बार नोच के बताई थन, बताई थन अब्बे तुहू का, रुका रहो। ये हमरे बिटिया के ड्रेस नाही प्रेस किहिन, जूता नाही साफ किहिन, कोनो काम धाम पे ध्यान नाही देतिन घर मा। अरे मानी थन अम्मा, कोनो काम मा बाझ रहा तो वैसन आधा काम छूट जात है, भुलाए जात है। और तुहार पतुआ तो घर मा अकेली न है, चार चार ठो हरहा, भैंसिया, चौका, बर्तन, गोबर, कंडा, रोटी, का का कइ लेई अकेले। कबो कबो बहिनियो कइ लीन करे कोनो कोनो काम बूत। अब बड़ी होइ गए हईन, सयानी होइ गए हईन, काल का पराए घरे जाए का है उन्हें, घर मा कुछु कराओ, काम बूत सिखाओ, पराए घरे जइहें तो ओरहान आए कि ना आए रोजे अम्मा? देखो अम्मा, देखो भैया कस भौजी के ओर से बोले लाग हैं, ये भौजिन पट्टी पढ़ा दीस है। देखो अंगनू देहजरा के पुतवा, हम तुमसे कहि दीथन, हमरे बिटिया का केहू परेशान करी तो हमसे नाही बर्दाश्त होई। ससुरे जब जाई हमार बिटिया तब देखा जाई, समझ गयो? लेकिन ई घर मा हमार बिटिया, ई घर मा कुछ छुई नाही, ये कढ़वा तढ़वा नाही करे, अपने हाथे से एक गिलास पानी ना लेई। अपने बिटिया का हम बहुत नाज से रानी जैसे पाले न बचपन से। और इनका का करे लाए हैं, इनका मोट भैंसियों का, कि इनके रहते हमार बिटिया चल के काम बूत टहल करे आए। हमका पता है मेहरारू के पट्टी पढ़े हो तू, मेहरारू के गुलाम कहूँ के। देखो माई, हम फिन कही थन, एक ना एक दिन तू बहुत पछताबू माई, नाही तो काम बूत करवावा करो बहिनी से। हाँ अम्मा, गुलाले के पापा सही कहत है। काल मान लियो ससुरे जइहें बहिनी, मान लियो ओरहन आए तो हमहीं सभे का तो ओरहन मिली कि भौजी रहीन और महतारी रहीन, कुछ सिखाइन नहीं। अरे केहू है घर मा कि नाही है मलकिन? अरे के हो भैया, भीतरे चला आओ जे केहू हो। काका, गोड़ धरी थन। खुश रहो अंगनू बेटवा, खुश रहो। अरे अंगनू के अम्मा, तुमसे जरूरी बात करे का है। तोहरे यही बिटिया के, यही चंद्रवती के रिश्ता लइके आए हैं। बहुत बढ़िया लड़िका बा, बहुत बढ़िया। कहा तो देखाए दी, खूब गोर सुंदर, यही के मेर है एकदम। अरे भैया, बढ़िया तो है, देखाए दियो। हम तो लड़िका ढूंढतन हैं, अब की 12वाँ पास होई जाए, इनके 12वाँ के पेपर है, 12वाँ के पेपर होई जाए, 12वाँ के बस होते मान इनके बियाह कइ देई, आपन इनहू का हम निपकाई देई, तो जान लियो गंगा नहानेन। अरे बैठ जाओ काका, बैठ के आराम से फिर बात करा जाए। अरे बैठब ना बेटवा, हम जाई थन खेते। हम कहेन बताई देई, अगर लड़िका है वो बीए एमए पास है, नौकरी करत है सरकारी, और कहा तो बात आगे बढ़ाई। चार भाई है, देवरानी जेठानी मिलके आपन रहिहैं। अच्छा अच्छा काका, चलो देख ही आई, तय तू काम कइ लीन जाए, अगर लड़िका ठीक लागे तो। फटाफट तय कइ लियो, यही मेर का लड़िका फिर जल्दी ना मिली। खेती बाड़ी खूब मजे के है, उनके 40 से 50 बीघा तो हइये है खेती। घर दुआर खूब बढ़िया के बना है पक्का के गाँव मा। अरे वाह, खूब बढ़िया के रानी बन के रहब। अरे भैया, हमका रिश्ता मंजूर है, जौन दान दहेज मंगिहैं तौन दियब। दान दहेज का बस कुछ नहीं, वह जौन है कि चार पहिया वाली गाड़ी जौन मंगिहैं 10-12 लाख के, वह दइ दिहो। बाकी वॉशिंग मशीन, पंखा, कूलर, टीवी, एसी, गैस चूल्हा, बेड, सोफा, कपाट, जौन कुछ है कुल सामान दिए का है बस। अरे दादा रे दादा, ई तो मने 15-20 लाख तक पहुँच जाई बात, हम कहाँ से लउबे? अरे चाहे जहाँ से भैया पैसा लाओ, चाहे 15 लाख के शादी हुए, चाहे 20 लाख के शादी हुए, कुल दान दहेज हम दियब, जौन जौन मंगिहैं, ठीक है भैया? हाँ, लड़िका कमासुत है, पैसा कौड़ी वाला है, खेती बाड़ी है, और हमें का चाही? आपन जौन है कई देबे बियाह, हाँ, हमार बिटिया खुश रही, ऐसे बढ़ के का है? चाहे हमें चीज गहना जेवर पाती खेत बारी गिरवी न रखे का पड़ी जाए दादा। अरे माई, का कहत है? 20 लाख कहिए तो का 20 लाख के चीज दे दीन जाई? हम अपने औकात के हिसाब से दियब, कर्जा पानी नाही करब। देख अंगनू, अबहीं तुमका बोले के कोनो जरूरत नाही ना। अबहीं हम जिंदा हई। हमरे बिटिया के केस बियाह करे का है, केस नाही करे का है, गहना जेवर गुड़िया पात कुल खेती बारी हमरे हाथे है, हमरे नाव है। केस बियाह करे का है, का करे का है, हम फैसला लियब, तू नाही। अरे अम्मा, उ कहे के मतलब नाही है हमार। बहिनी कुछु काम धंधा जनतन नाही है, हियाँ मूड़े पर बैठाए के रखे हो, कुछु सिखैबे नाही किहे है। हुआँ जाए के ना कई पावे काम धंधा, काल का छोड़ छाड़ दिहे तो फिर का करबू? यही नाते ज्यादा पहलवे ना लुटाए दिए का चाही ससुरे वालन का उनके। ए भैया, का कहत हो? हमरे बियाहे से तुमका खुश होए का चाही, लेकिन तू तो कौन मेर बोलत हो दादा? चलो फिर अपना घर भर मिलके फैसला कइ लियो, फिर बताओ चटे पट मा, चट मंगनी पट बियाह, तय तू काम कइ के आवा जाए, जब देखे जावा जाए तब, नाही तो यही मेर के लड़िका मिलब मुश्किल है। सोच समझ के फैसला कइ लिया जायो, हम जाई थन खेते। हम कही था फिर सोच समझ लियो अम्मा एक बार, ज्यादा दान दहेज के लालच वालेन के यहाँ करहिन का नाही चाही बियाह शादी, सोच समझ लियो, अबहीं टाइम है। देखो अंगनू, हमका लड़िका ठीक लागत है, हम करबे तो वह बियाह करब, राम जय पतोहिया रानी, हमरी ये पतोहिया रानी। अरे तुमको निस दिन हम तो, अरे तुमको निस दिन हम तो रसगुल्ला खिलावें। ओम जय दुलहिन रानी। बुढ़ंचो, जब हमार बियाह भय रहा तो इनाही की आरती के थाली लइके हमार सकल देख के पूजा करिस होई। हाँ, देवरनियो के भवा तो चलिन आरती उतारे। चलो दुलहिन रानी हमार घर आए गे, चलो चलो भीतरे चलो, आपन जौन है सबसे आशीर्वाद लइ लियो और 4-5 दिन बाद आपन काम धंधा शुरू किहू करे का। चूल्हा पर आपन कुछ मीठा बनाए के सबका पहिले खवाए दिहू। भैया बहिनी लोग, बहुते सुंदर पतुआ हमें मिली है हमार छोटकी। हो धीरे धीरे पाँव धरो दुलहिन हो, बाजे ना पैजनिया। बहुत नीक, बहुत बढ़िया, बहुत सुंदर। हमरे पूरे गाँव मा यही मेर के एतनी नीक, एतनी बढ़िया, एतनी सुंदर केहू के पतुआ ना मिली होए। छोटकी पतोहिया हमार, चलो, चलो भीतरे, भैया लइके चलो हो। चल आओ रे बड़की पतोहिया, पकड़ के लइके चल छोटकी का अपने देवरनिया के घरा के अंदर। अरे सासू अम्मा, पकड़े के कौन जरूरत है? आजकल के दुलहिन, आजकल के देवरानी कुल पहिलवन से सीखे पढ़े रहत हइन। अब्बे खुदे पाँव धइ के चल दिहें घर मा। चलो हाली हाली, हाली से जौन है अपना रील बनाई लेई, शॉर्ट वीडियो बनाई लेई, इंस्टाग्राम पे आपन रील उल शॉर्ट वीडियो डाल दी हाली से। हाँ, वैसे ससुरे के घर हमार बड़ा नीक है, एकर ब्लॉग बनाए के डारी तो फेमस होइ जाए, फेमस। नैहरे मा हमरे कुल ओरिया छपरा के रहा, माटी के रहा, हियाँ बढ़िया पक्का मकान बना है। अरे भैया बहिनी लोग, ये दुलहिन जब से आए हैं, 10-12 रोज बीत गए ऐसने, थरिया रोपाई के रस्मो करवाए दिहन, सबका मीठा बनाए के खवायु दिहन, लेकिन ओकरे बाद से कब्बो चूल्हा के किनारे नाही गइन, कोनो काम धंधा नाही करतिन, खाली वह मोबाइल लिए ऐसी वैसी फोटो फाटा खींचा करत हइन। इनका समझावे का पड़े लागत है हमका। अबहीं तनी आराम से समझावे का पड़ी, नई नोसर हइन। छोटकी, ए छोटकी, छोटकी पतोहिया रे। हाँ सासू अम्मा, हाँ बोलो। अरे सासू अम्मा, एतनी जून होई गे, 11 बज गे, पछलरुए के उठी हन, हम नहाए धोए के बैठी हन, कुछ खाए पिए नाही हन। तनी जेठानी जी से कहि दियो खाना वाना बनाए भए हुए तो लाई के हमका दइ दिए, हम खाई। अरे बच्चा, बैठो बैठो, तुहका समझाई बच्चा, तुहें समझ नाई है का तनिको? 10 से 12 रोज होई गे और थरिया रोपाई के रस्मो करवाए दिहन, अब खाना वाना बनावा करो अपने जेठानी के साथे मिलके। केस खाना, कौन खाना सासू अम्मा? खाना बनावे खातिर हम थोड़े आए हैं, खाना तो हमार भौजी हमें बनाए के दियत रहीन और यहाँ जेठानी बनाए के दी हैं। अरे पतोहिया, ई तू का कहत बाटू दादा? देख समझदारी से काम ले, ई तोहार ससुराल है, नैहर नाही है। हियाँ तो तुहका काम करहिन का पड़ी अपने जेठानी के साथे मिलके। ए बूढ़ा सुन लियो, अबहीं तक हम कुछ बोलेन नाही, लेकिन अब बोली थन। 10 रोज बीत गए, 12 रोज बीत गए, हम कुल देख लिहन। अब नई नवेली नाही रहि गइन, कहि दियो करें, अब साथे हमरे मिलके करें, नाही तो हम नाही करब ओरब, जानियो। काहे करी, काहे करी हम? हमार कपड़ा लत्ता धो, हमार खाना बनाओ, हमार जौन जैसे जैसे हमरे नैहरे मा हमार महतारी कहत रही रानी बिटिया, रानी बिटिया, एको काम ना किहू तो हम रानी बिटिया हन, हम काहे काम करी? हम कुछु नाही करबे, हम आराम से बैठ के खाब। काहे नाही करबू, काहे नाही करबू? नाही करबू तो तोहर मुंह नोच लियब, तोहर बार जौन है ना उखाड़ लेबे। हियाँ नैहर नाही है तोहार, ससुराल हुए ससुराल, रोब ना झाड़ो ज्यादा। हमार बार नोचे चली हयू, हम तोहार बार नोच लेबे। तू समझियो भाई हमका काव, खाना बनाए के दियो हमका, हमार कपड़ा लत्ता छांटो धो, हमार कुल काम करो, हम थोड़े करबे। हम तो अपने घर के रानी रहन रानी, तो यहू के रानी रहबे। हाँ, हमार अम्मा तो यह कहत रहिन कि रानी बिटिया काम नाही करत। अच्छा तो ये लड़ाई ना करत जा तोहरे दूनो जनी, जा जा बच्ची जा छोटका, जा अपने नैहरे जाओ, जा तुहका तोहार अम्मा रानी बिटिया बनाए के रखे रहिन ना, तो जा हुआँ रहो, हियाँ रहे के कोनो जरूरत नाही है तुहका, काम धंधा ना करिहे बस। हमार बड़की पतोहिया 10 दिन होई गए, 12 दिन होई गए, बनावत खवावत है सबका, उन्हों का हम समझाए समझाए थक गए, और ये बतावत है हम रानी बन के रहबे। चलो निकलो हियाँ से, नाही तो तुहका हम अबे बतइबे खूब अच्छे से। आपन बैग वैग उठा लियो और हियाँ से नौ दुई ग्यारह होई जाओ, फूटी जाओ तुरंते। हाँ तो हम जाइत है, हियाँ रहे के हमका कौनो शौक नाही लाग है। हमार तो अम्मा पठे दिन बियाह कइ के, तो हम चली आएन, रानी बन के रहे खातिर आए हन हियाँ। हाँ, काम करे खातिर थोड़े ना आए हन, हम चली थन अब। आज कई रोज बीत गे, 10-12 रोज होई गे। लाओ तनी अपने बिटिया के लगे फोन लगाई, देखी का हाल चाल है, लई ली तनी अपने बिटिया के हाल चाल। बड़की, ए मोटकी पतोहिया, हियाँ फोन लेके आओ तो, तनी बात कइ ले बिटिया से, ठीक ठाक है कि नाही। हाँ अम्मा, बताओ का बात है, फोन लेके आए गेन, बताओ केहसे बात करे का है? लाओ तनी फोन मिलाए के दियो हमरे बिटिया के लगे, देखी 10-12 रोज होई गे बात नाही किहन, देखी तनी ठीक ढंग से हइन, सब कुछ ठीक है कि नाही, बुलाए लेई, दोबारा ना होए तो पठे दिन जाए। ए अम्मा, फोन लगावे के जरूरत नाही है, तोहर रानी बिटिया आए गए। हट पागल, अच्छे हो भौजी सामने से खड़ी हैं अड़ियाई के। ए बिटिया, केस आइ गइउ अकेले? दमाद दमाद बाबू आए हैं कि नाहीं आए हैं? ए अम्मा, अब ना आई केहू, हम हमेशा हमेशा क ताईं आई हैं। हमसे हुआँ ससुरारी मा सब कहैं कि ई काम कइ लियो, ऊ काम कइ लियो, गोबर पाथ लियो, सैंत लियो, माँज लियो, खाना बनाइ लियो, कपड़ा धोइ लियो, लत्ता धोइ लियो। जेठनिया और सास दूनो जनी तो हमरे पीछे लाग रहत रहिन। हम कहेन हम रानी बिटिया हन अपने अम्मा के, हम काम थोड़े न करबे। अपने नैहरे मा हम कब्बो नाहीं करेन, हमार भौजी सब करत रही, जूता साफ करे, ड्रेस प्रेस करे, कपड़ा लत्ता धोवत रही, खाना बनावत रही, तो हम काहे करी काम हियाँ आई के? मारेन दुइ चार लाफा अपने जेठानी का, लफड़ियाए दिहन और चली आएन, भगाए दिहन, कहिन जा हियाँ से, फिर देखाए न पड़ी बूढ़ा हमें। हियाँ रहे के तुहें कौनो जरूरत नाहीं ना, जे काम बूत नाहीं करी तेकर कौनो जरूरत नाहीं है, ए नाते हियाँ से भागि जाओ। अरे बच्चा, हम नैहरे खातिर रानी बिटिया, रानी बिटिया कहत रहेन कि काम ना करो, भौजी हइन तोहार करबे करिहें, ससुरे खातिर थोड़े ना सिखावत रहेन। जस बिटिया का सिखावत रही बूढ़ा नैहरे खातिर, वैसन ससुरे में जाए के करिस। सही तो है, सही सिखावत रही नैहरे खातिर, बहुत बढ़िया सीख दिहू अपने बिटिया का। देखो, अब अपन ससुराली छोड़ के चली आई ना, बैठाओ अपने मूड़े पर, राखे रहो जिंदगी भर नैहरे में। अब का करबू बूढ़ा, भोगो। जैसे गुण ढंग सहूर दिहे रही ना नैहरे में, वह तो ससुरे में करिहे जाए के। यही से कहात है, नैहरे में जस गुण ढंग सहूर दिए बिटिया का, वैसन वो ससुरे में करिहे। बढ़िया किहू बूढ़ा, बहुत बढ़िया किहू। अब भोगो, 15 लाख, 20 लाख कर्जा उठाए उठाए, खेती, गहना, जेवर कुल गिरवी रख रख बियाह शादी किहू। अब बताओ का होई? अब भरो सब पैसा। अरे तो तुमका का करे का है भौजी, हम रानी बिटिया हन अपने अम्मा के, अब हम यहीं रहबे। अरे बाप रे बाप, उठाइ लियो हमका भगवान, हमरे हार्ट अटैक ना आ जाई दादा, यही कुल मेर बात सुन के अपने बिटिया के। एतना कुल कर्जा पानी लइके बियाह शादी किहन रहा इनके, 20 लाख रुपया लगाए दिहन, ई तो लौट के एकदम से छोड़ छाड़ के कुल भाग आई दादा। हमरन गलती रही, हम अपने गलती के सजा पाइ गएन। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।